लियो, खाए लियो, खाए ले हमार बिटिया रानी। हम ना खाब पप्पा, हमें अम्मा बहुत याद आवत है, कहाँ चली गई हमार अम्मा? ए बच्ची, खाए लियो, बहुत मेहनत से बनाए लेके आयन है। नहीं पप्पा, हम ना खा पाए, हमें हमरे अम्मा की याद आवत है, कहाँ चली गई अम्मा हमार अम्मा छोड़ के? कैसे अब हम बताएं अपने बिटिया का कि अम्मा तोहरे है दुनिया में ना रह गई, चल बसीन। अरे भैया, बड़ा दुख होता है, हम अपने बिटिया का समझाए ना पाइत। हाय रे मोरी मैया रे मैया, बेटा हमार कतना परेशान है बेचारा, और हमार बड़ी नीक पतुआ रही, हाँ, हम्मे सबका छोड़ के चल बसी। भगवान नीकेन मनई के पूछत है। ए बिट्टी, खाए लियो। आजी, हम ना खाबा, मेरे भूख ना है, हमें हमार अम्मा चाहिए, मेरे अम्मा बुलाओ। भैया, इमे गर्ज कहाँ चले? देखी तो ना तो केहू से बोलत हो ना हंसत है, और देखो यहाँ बिट्टी कतना रोवती हैं। ए भैया, मौसी तोरे आज फोन करे रहिन हमरे लगे, कहत रहिन कि उनके गाँव में एक ठो बिटिया के बियाह भय रहा, बड़ी नीक है बिटियावा, लेकिन ओकर मर्दा दारू शराब पियत रहा तो छुट्टा छेड़ा होइ गवा है, तो कहती बियाहवा कइ डारा उनका है। भैया दुखियारी है, बियाहवा होइ जाए तो अपन घरो दुआर संभारे, तहार जिंदगी संवर जाए, तोरे बिटियो का देखे। ए अम्मा, हमें सब कुछ कहो, लेकिन दूसर बियाह करे ना कहो, हम दूसर बियाह ना कर पइबे। ए भैया, अब हमार ज्यादा उमर नाई रह गवा है, कब हमें भगवान बुलाए ले, कौनो पता नाई है। भैया, हम कब तक तहार सबके सेवा पाती कर पइबे? अब हम ज्यादा दिन थोड़े ना चलब। ए अम्मा, तू कहत हो तो हम कइ लेबे बियाह, लेकिन हम अपने ताई ना करबे, हम अपने नहीं बिटिया के ताई करबे। माई देखो, हमें भले देर सबेर खाना पानी दिया, कुछ ना कहब, लेकिन उनसे कह दियो जो हमार बिटिया संभरिया तब्बे हम उनसे बियाह करब। काहे से माई देखी त बहुत सौतेली महतारी होथिन कि अपने सौतेले लड़कियन का ई नरक कइ देती हैं। ये तहार बतिया हम मानित है, लेकिन दुनिया में सब एक जैसा नाई होत है। या बहिनी हमार कहत रही कि बहुत नीक है बिटियावा, हाँ, बहुत सोझ साझ है, गरीबे घर के हुआ है, तो जरूर घर द्वार संभारे और तोरे बिटियो के देखे। ठीक है अम्मा, जब तू कहत है तो। चलो बहिनी, बहुत नीक बा जौन हमार बेटवा मान के अब अपने बहिन से बताए देई और ले जाए कहूँ मंदिर उंदिर पे यहाँ जयमाल वयमाल छोड़वाए देई। हमार दुल्हन बहुत नीक रही और छिक तो नाई निखरी ना घर से। हाँ, बेचारो के थोड़े दूर गई तैसे एक्सीडेंट होइ गवा, मर गई वहीं में। हाँ। जब जब बहारी अंगनवा हो सखी खनके कंगनवा। का बताई बहिनी, अतना बड़े घरे हमार बियाह होइ गए ना कि एकदम से हमार भाग्य जाग गए, भाग्य। सौतेली बिटिया है तो का भवा, सौतेली बिटिया का के मोहात मानत है। आज हमें अपने अम्मा के बहुत याद आवत है, लाओ तनका फोन मिला के बतवाई तो। घंटिया तो जात है लेकिन हमार अम्मा फोन नहीं उठावती, पता नहीं कहाँ है अम्मा हमार। उठाइन बहिनी, उठाइन। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते नमस्ते, खुश रहा बिटिया हमार। और कहो बिटिया, का हाल चाल है? जब से तू गयो तब से तो माई का अपने भुलाइन गयो, फोनो पाती नाई किहियो। ए बिट्टी, ई बताओ, दामाद बाबू तुम्हें मानत मुहात है, का हाल चाल है? ए अम्मा, हमार एकदम से भाग्य खुल गवा। हाँ, बहुत सब मानत मुहात है। और माई वो पियक्कड़वा भगवती के लूटा का जानत रहा कि हम वही के साथे बिताएब अपन पूरा जीवन। और अम्मा, हम एकदम से ऐश करी था, ऐश। हाँ, कौनो चीज के दुख नाई है हमें। घर द्वार एकदम चकाचक, खेत खलिहान, बगिया बिगिया सब कुछ है। ए बिट्टी, हम यह चाहत रहन कि जहाँ तू रहो तहाँ खुश रहो। एक जगह ही बिट्टी तहार बियाह गवन कइ दिहन ना, बहुत पछतात रहन, बहुत गलती होइ गए रहा। और अब की तो उतना खुश है, सुन के यह जान जाओ बहिनी कि हमार करेजा गदगद होइ गए मारे खुशी के। ए माई, तू तनिको चिंता ना करो, पति देव तो हमार एकदम परमेश्वर है। हाँ, और सास हमार एकदम गऊ है, गऊ। कौनो चीज का हमें दुख नाई है, ना परिवार का और ना रहन सहन का, ना खाए पिए का, ना धन दौलत के, कौनो चीज का दिक्कत नाई है। माई, जौन सौतेली बिटिया है, ओका हम आपन बिटिया मानित है, सगी बिटिया, वही का हम मानब मोहाब। दूसर लड़का बच्चा अब हम ना पैदा करबे माई, बेचारी का महतारी मर गए तो जान जाओ वह हमार बिटिया हुआ और हमहिन ओकर महतारी हुई, एक जनी बहुत है हमरे लिए। नीक है बेचारी, हम कतना गलत सोचत रहन कि दुनिया में यहाँ सब एक्कै मेर होत है, लेकिन ऐसा नाई है, दुनिया में सब एक जैसा नाई होत है। हाँ, देखो, एक ये सौतेली महतारी हो, कतना मोहाती है। मालकिन, अरे हे मालकिन। अम्मा, फोन धरी था, जानो आइ गए दामाद जी तोहरे। अरे आइ गयो मालिक, चलो हाथ वाथ धो और हम खाना परसदी खाइ लियो। मालकिन, तू कतना नीक है, तू अपने माई से बतुआत रही, सब बात सुनन है। हम बहुत खुश भयन कि हमरे बिटिया कहिया तू अपन सगी बिटिया मानती है और हमरे बिटिया के आगे तू दूसर औलाद नाई पैदा करा चाहती हूँ। मालिक, तो का भवा, अगर हम अपने कोखी से उन्हें जन्म नाई दिहन है, आखिर वो बिटिया हुआ हमार, हम उन्हें अपने बिटिया यस मनबाए। चलो अब हाथ गोड़ धोइ लो, चलो दोनों जने खावा जाए। मालकिन, चलो हाथ गोड़ धोई थे, तू खाना परसो, चलो खावा जाए। गौती के लूटो नाही तो, हैं, इनके बिटिया कहिया हम आपन बिटिया मानब। उ तो कहा बहिनी, हम देख लिहन कि आइ गया है, हैं, नहीं तो आज कुल बंटाधार होइ जात। सौतेली बिटिया सौतेली रहे, हमार सगी बिटिया ना होइ जाए, हैं, नहीं तो। नई नवेली है तो थोड़ा बहुत देखावा करी था, हाँ, ता धन दौलत है, ऊपर ऐश कराए आयन है, हाँ, केहू का दौलत सिरजे ना आयन है। बड़ी हुआ बस कहूँ लूला लंगड़ा देख के बियाह गौन कर देवे जाए, हैं, इनसे छुट्टी पाई जाबे हम, अपने आद औलाद के हम मनबे कि इन्हें मनबे हम। जवान पेपर है, लाओ हाली से पढ़ ले, नहीं तो फेल हो जाब हम। फोन करिहैं तहाँ से, हमार बिटिया खाइस कि नाहीं खाइस, हमार बिटिया कैसे है, कहाँ है, कहाँ गई है? जब देखो तब वह बिटिया, वह बिटिया, बाकी उनके आँखी से देखाते ना है दहिजरू पुतऊ के। अरे जाते हो और ले लिया, और जाता है ना तो फटाफट मांज के धरा और साफ मांजो, जूठा कूठा ना चाही हमें। देखे बहिनी, सौतेली माई सौतेली माई होती, आपन सगी माई कब्बो ना बनी है वो। ए माई पढ़ लिख के उज्जर करिहैं, कलेक्टर बनिहैं, हैं, नहीं तो काम धाम ना करिहैं, तब यह हुए कि सौतेली महतारी रही, कुछ सिखाए सुखाए सुनाई, जहाँ जहाँ तहाँ टार देहैं ये नानी। इठी ना रहा, फटाफट बर्तन माज के, और ये इतना कपड़ा है, यहाँ छाट डारो। काम धाम ना करबो तो खाना पानी मिले ना, उपासे मर जाबो। पढ़िया लिखिहैं, हैं, कलेक्टर बनिहैं, ये बड़ी पढ़ाकुल भइहिन। अम्मा काहे हमरे ऊपर इतना जुलुम करत है? पाए मारे रहा ना तो गटैया तहार दबाई दिया बा, चल बस बाऊ। हाँ? काल का तहार बियाह गौन होए, कुछ सीखे ना रहबो, हाँ? तो ससुरे जाबो तो का करबो, का करबो तू हुआँ? हाँ, हमारा नकुना तो कटाइबो कि सौतेली महतारी रही बिटिया, कुछ सिखाए सुखाए नाई। हमार अम्मा कहाँ चल गई तू हमें छोड़ के? देखो सौतेली माई हमसे कितना टहल करवावती हैं। अरे मोरी मैया, अरे मैया, देखो कितना जुल्म करते हैं बेचारी के ऊपर बड़की जीजी। जौन इनका आजी है, उन्हें कुछ पता ही नहीं है। इनका आजी पूरा ढिंढोरा पीटे हैं कि हमरे नतनी कहे बहुत माने मोहाती है। कहा बहिनी, आज हम देख लेन अपने आँखी से। हाँ, इनके घरे आ रहन मिर्चा मांगे। हाँ, न तो काकर हम जानिन पाइत। हाँ, नान भरे बिटिया बहिनी, इतना बर्तन धोआवत ही जरा सुलगा, इतना कपड़ा बगली धरे हैं, कैसे बेचारी धोए पाए, कैसे सफाई पाए? ए बहिनी हे, तू काहे इतना बर्तन मांजती हयू? तहार तो काल पेपर है, पढ़े लिखे न जाबो। अबहीं तो तू बहुत नान भरे हयू बच्ची। ए काकी, हमार सौतेली माई बहुत गंदी है, हमें पढ़े लिखे नाहीं देती ना, खाली हमसे झउआ भर टहल करवावती है। हमरे आजी का, हमरे बप्पा के देखती है तो हमें मानत मुहाती है, और वो समय आड़े आड़े बहुत मारत कूटती है। हाय रे मोरी मैया रे मैया, कतना निर्दयी है, कतना अत्याचार करते हैं छोट बड़े बिटिया पइहाँ। उनका सगा औलाद होते तो एहमे थोड़े ना करते जस तोरे साथे करते हैं। ऐसे तो भला रहा कि बड़कनू बियाहवा ना करे होते आपन। बिट्टी है, तू हाली से उठ जाओ, हम फटाफट तहार बर्तनों मांज देते और कपड़ो धोए देते। कह दियो कि हम मांजन धोयन है। हम माई कतना नीक रही। हाँ, दूसरे लड़कन कतना मानत मोहात रहे और उन्हीं बिटिया के साथे इतना अन्याय हुआ था। नहीं काकी, तू जाओ, नहीं तो हमार सौतेली अम्मा देख ले है ना, तो हमें बहुत मारी है। काकी, तू कौनो कामे से आ रही हो? जाओ, जाओ, जौन कामे से आ रही हो। बिट्टी ला हम धोए देत है। सौतेली माई सौतेली माई होती, आपन सगी माई कब्बो ना होई है वह। का करी काकी, कहा थी हमार सौतेली अम्मा कि अपने बप्पा से, अपने आजी से बतइबो, तो तहार गटई दबाई देबे, मरी जाबो। अरे मोरी मैया रे मैया, कतना जुलुम करती हैं छोट बड़े बिटिया पइहाँ। ए भतार काटो है, तू क्या हुआ? हाँ? जौन आई है हमरे दुआरे पे ठाड़ी का हमरे बिटिया के सिखावत पढ़ावती है। हमार बिटिया हम चाहे जौन में राखी, इन्हें दूसरा घरे जाए के, इन्हें हम गुण सहूर ना सिखाइबे, तो आखिर में यहाँ हमरे तो बेइज्जती हुए। और जाओ तू सब अपने अपने यहाँ देखो, दूसरे के घरे ना आओ झाँके। ए बड़की जिज्जी है, ना तोहरे घरे हम ताके झाँके आन है, और ना बिट्टी के यहाँ सिखावे पढ़ावे आन है। हाँ, तहार गुना कुल देखाए पड़त है। तू छोट भाई बिटिया पे अत्याचार करते है यू। ई ना भुलाओ कि बड़े जने तू है, यही बिट्टी वक्त ताई लेके आए है। तहार आरती उतारे ताई ना लाए है। आज तू ऐस करत है ना, जो बड़े जने जान पाई है ना, तो तुहे एक मिनट ना घर में रखी है। हाँ, जौन दूसरे धन पर आई हुए महारानी बनाए। या पैदा करबो ना, और तोहरे औलाद के साथे है मरुए, तहिया तहार करियज फाटे। और तहार सत्यानाश हो जाए बड़की जिज्जी, तुहे नरकियो में यहाँ जगह ना मिले। हाँ, तू सत्यानाशी नहीं है यू। बस करा, तू सिखावे लायक केहू के नाई है, जानियो। अपने सास नंद के कदर नाई करती है, दूसरे का आई है अकिल बतावे। तोरे घर पंचायत करा नाई आई थे, तो तू हमरे मुहारे में ना देखाई पड़ो। हाँ, हाँ, तो हमहू के कोनो शौक नाई लागे, जानियो। तोरे मुहारे पावे कहिया, हम दूसरे घरे जाए के मांग के खा लिया, लेकिन तोहरे घरे कबो ना आइबे पपिनिया। यह दिन तक छिपे ना, यह सच्चाई खुले ना, तहार पाप के घड़ा भरे ना, वह दिन तहार सत्यानाश हो जाए, तू कहूँ के ना रह जाबो। अरे मोरी मैया रे मैया, अब तो हमारी सौतेली महतरिया हम मना छोड़, अब बहुत मारे। नहीं, नहीं तो तू सबसे हमार चुगली करती है यू। आ तहार मार मार के थोबड़ा लाल कर दिया। अम्मा है, छोड़ दो हमें, हम कुछ नहीं कहे ना, काकी अपने आई है, अपने कहे लागी ना कुल। हम सिखाई पढ़ाई था, तो साथे नीक करी था, तो तू हमें ही बदनाम करती है यू। आय? अरे जब जाबो ससुरे ना, तब वही निकार दीन जाबो। हाँ, आइबो ही हमें मुड़े पहिया ये रहबो। अरे अम्मा, हम क्या कुछ ना कहबे अब, हमें छोड़ दे अम्मा। तो तुहा छोड़ दिहन, लेकिन अगर फिर कबो देखे हम कि तू हमार चुगली चाय कर चुके हो से, तो फिर तहार गटई दबाइन दियब हम। का दिवा अम्मा, हमें चटनी रोटी और प्याज, हाँ, मिर्चा दिवा अम्मा, हमें बहुत तीत लागत है, हम ना खा पाइबे। ए अम्मा, सवेरे तू पूरी सब्जी खीर बनाए रहू, तो हम पूरी सब्जी खीर खाबे, हाँ, एका ना खाबे हम। पाए मार के खा लिया, नहीं तो यहाँ छोड़ के ले जाब, धाई दिया बे। हाँ, भला ही जाबा भूख है, कल हर उठबाओ। नानी, नाही तो पूरी सब्जी खीर खाई है, हाँ? चुपाई मार के ना खाइए तो यहो छोड़ लेबा। हाँ, बर्रा ही जाई है भूख खाए। जाई था हम मोल का आराम करबा, खाए चाहे चूल्ही बाहर का चली जाए। मैं का ना खाबा, चटनी रोटी हम ना खाबा, रूखा सूखा। अरे बच्ची, का भय, काहे रोवती हयू? देख लो आजी, देख लो, का दीन है अम्मा। अपना तो पूड़ी सब्जी खीर खाई ना, अब हमें रूखा सूखा दीन है। अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़ंचिया भतार काटी कहाँ से फाट परी? ई तो खेते गई रही। अरे दादा, कौनो न कौनो बहाना मारे के परे। हाँ, न तो कहे काहे एका रूखा सूखा दिही हुआ है, जब खीर पूड़ी बना रहा। अरे बिट्टी, ई तू काहे एका लेके आयो रोटिया? ई हमार मन कहत हा चटनी रोटी प्याज वाज खाए कहिया, तो हम अपना ताई धरे रहा है। तू जा पूड़ी सब्जी खाओ, खीर ऊर बनाए ना तेरा बढ़िया। हाँ बिट्टी, चलो पूड़ी सब्जी हाली से खाए लिया है। हाँ, देखो रूखा सूखा खाए बैठे हैं। हमार मन कहत रहा कि लावा चटपटा कुछ खाई, यही से बढ़िया चटनी बूकेन और मिर्चा लिहन, प्याज लिहन। हाँ, हाँ, वह तो कही थे पतोहिया कि एतना नीक है तू, जानो नतिनिया हमार झूठ बोलती है। तो अम्मा देखती कैसे अम्मा देख के जरा सुलगती है। हम तो एका अपन सगी बिटिया मानी थे, लेकिन हम्मा अपन सौतेली महतारी मानती है। हम अपने कोखी से नाई पैदा किया ना अम्मा, लेकिन सगी से ज्यादा मानी थे ना। लेकिन ये हम्मा ये घर से निकलवावा चाहती हैं, इतना छोट भरे की हैं। देखो तब यह कहती हैं कि तुहैं हम नाई देखा चाहते, तू हमार सौतेली महतारी हुआ। हो बिट्टी, तू यही मेर करती है, आवा दे तोहरे बाप कहिया, हाँ, उनसे तुहा पिटवाई था, उ तो तुहा तना मुहात बा, और तू कहे सौतेली महतारी का समझाती है, सौतेली यस व्यवहार करती हो। इतना तो हम समझाए थे अम्मा। चलो बिट्टी, चलो हमरे साथे। हाँ, दुआरे पे लेके आए हैं खाए का। हाँ, अम्मा, कौनो बात ना है भाई, छोट भरे के हैं। हाँ, धीरे धीरे हमें माने मुहाए लगी हैं। चला हमारे बिट्टी, चला हमरे साथे। अबे पूड़ी सब्जी खीर कुल खवाइबे अपने हाथे से। हाँ तो बहनी, देखा तू हमार सौतेली महतारी किस देखावा करती, हमरे साथे कितना बुरा अन्याय करती। तार काटो नाही तो सबसे हमारी बुराई परपंच करती। कहा बहनी, देख लिया ना तो आज हमार भांडे फूट जात। से ही हमार पतुआ आय है, तब से घर द्वार कुल संभाल लिस। अब हमें कौनो चीज के चिंता नाई है। चलो बहनी, अब हम निधरक होई के मर सकित है, नहीं तो हमार जीव यही लाग रहत। बहनी, सब्जी नाई रहा तो पतोहिया हमार कहिस कि जाओ अम्मा सब्जी ले आओ, तो बेटउआ हमार पैसा दई गए रहा कि अम्मा जौन हमें मलकिन का सब्जी नीक लागत हो तौन बाजारी से जाए के ले आयो। बहनी, ताजी ताजी सब्जी, हरी हरी सब्जी ले आए न, भिंडी, लौकी, करैला, कहन जौन नीक लागे तौन खइहैं, का हमरे यहाँ कौनो चीज के कमी है? ओ कहा अम्मा, कहाँ गए रहू, बाजारी वाजारी का? हाँ बहनी, सब्जी नाई रहा घर मा, तो पतोहिया हमार कहिस कि जाओ अम्मा साग सब्जी ले आओ, तनिका नाई है। तो बेटउआ कहिस कि अम्मा बढ़िया बढ़िया साग सब्जी ले आओ, जौन मलकिन का हमरे नीक लागत हुआ है। का बताई बहनी, पतोहिया हमार बहुत सरियारी के है, जैसे हमार बड़की रही ना वैसे यहो है। वाह रे काकी वाह, लागत है ना कि तोहरे सबके अखिया पे पट्टी बांध उठा है, पट्टी। खाली उ भतार काटी देखावा करती है। देखे ना काकी अपने आँखी से कि बेचारी के साथे कितना जुलुम करती है। अरे अपन बिटिया नहीं मानतीन वक्का, सौतेली हुए तो सौतेली वाला व्यवहार करती है। अरे कपड़ा धोआवे, खैची भर बर्तन मजवावे, झाड़ू पोछा करवावे। ओ नहीं तो का अम्मा, तू सब कहाँ रहत हो? देख नहीं पाती हो कि तोहरे नतनी साथे कितना अत्याचार करती है। ए भतार काटिन, आखिर तू सब भाई पटीदार तो हुआ, भाई पटीदार क्या का भला चाहत है? हाँ, तू तो हमरे घर मा फूट डावा चाहती है। हम 24 घंटा अपने घर में रहता नहीं देखी था कि कौन व्यवहार करती है मैं नतिनी एक साथे। तू सब बहरे के हुआ, बहुत देख ली हूँ। तोरे सबके भड़काए हम अपने पतोह घर से ना निखरबे, जानियो। हम जानी था कैसे है वो। हम जाइत अपने घरे, जाए दो हमें, आगे से हमरे हटाओ तू सब जनी। देखत हो चमेली जिज्जी, इनका कैसे बूढ़ा भड़कती हैं, अपने बस में कर ली से बुढ़िया कहीं हैं। अरे बहिनी तो का करबो, उ हैया है हरामजादी वैसा है। अरे बहिनी, हमरे तो विश्वास ना होत कि हमार पतुआ यही मेर ही, लेकिन सब कहत बाय तो होइ सकत है कि वही मेर हुआ है। का पता बहिनी, हम सब देख ना पाइत हुआ नतिनिया हमरे सतावती हुआ है, कैसे सौतेली महतारी सौतेली न होती हैं। अरे तै पैसा चोरइबे, हाँ? पैसा चोरइबे? ये तो तुहार पालित पोसित है, हाँ? और इतना बढ़िया से खाए पियाइत है, और तू पैसा चोरइबा, का कर तू चोराई का? टिनियो नाही तो, अब्बे तुहा कहूँ पठाई दियाई, तो नाव हमार डुबवाई दियो तू। ए अम्मा, हम नाई लिहन, हमार बात मानो, हम नाई जानी तहार पैसा कहाँ गए है। अरे मोरी मैया रे मैया, झिनकी चमेलिया सही कहत रही, आखिर इनके भतार काटो का असलियत आज हमरे आँखी के सामने आइन गवा। अरे मोरी मैया रे मैया, कैसे हमरे नतिनी बेचारी के हम मारत रहिन, कितना जुलुम सहत रही वो, हम सब नाई जान पाए घर में रह के। ए अम्मा, हे छोड़ दे अम्मा, तहार पैसा ऐसा नाई चुराए ना, छोड़ दे अम्मा। भतार काटो नाही तो, हैं, हमार पैसा चुराए के कहत हो छोड़ दे, आज तहार हम जीव ले लियब, जीव। ए भतार काटो, ई का करत हो? आय, तू नतिनिया के हमरा मारती है यू? अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़िया भतार काटी कहाँ से आई गए? आज तो हम पकड़ गए बहिनी। अजी हे, हमें बचा लो, हमरे साथे बहुत जुलुम करत है, हमें बहुत मारत पीटत है, बहुत टहल करवावत है। आखिर मैया, तहार सच्चाई आज सामने आई गए। कहा कुलच्छनिया, तू हमरे नतनी साथे अतना जुलुम करत रहियो। सही कहत है सब कि सौतेली महतारी सौतेली न होत ही, वो सगी कब्बो ना होई है। तुहा एक मिनट हम अपने घर में ना रखब। हाँ, यही के जाति तुहा हमार बेटवा लइके आवा रहा, अपने ताई तुहा नाई लइके आवा रहा नानी। अरे आजी, हमें बचा लियो, ना तो बहुत मरिया हमें अब्बा। तुहा हाथ ना लगाए पहे बिट्टी, अब हम आए गए और देख लेहन इनका सच्चाई। अपन बोरिया ले जाई। तो भैया बहिनी लोग, हम आपन गलती मानित है कि हम बहुत भारी गलती किहन है। सौतेली महतारी भले हुई, लेकिन आखिर महतारी तो हुई। हम आपन बहिनी महतारी वाला फर्ज नाहीं अदा किहन और सौतेली वाला ही ओका दुर्गति कइ दिहन। सौतेली वाला व्यवहार जरूर निभाए डारेन। हाँ प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका वीडियो कैस लाग कमेंट मा जरूर बताओ।